ए, अपना अपना सीन नमस्ते, प्रणाम, हर महादेव। तो आप लोग चलिए महुआ मा, गाइस। स्वागत करती हूँ अपने गाइस, आप लोग चलिए। अरे गुरुजी, हैप्पी बर्थडे। Thank you. हम तो भुला गिरे रहेन। हाँ। तो गुरुजी, आज आप कितने साल के हुए गुरुजी? 37 पूर्ण 38। 38 साल के। आपका बर्थडे है गुरुजी? हाय हाय, तो गुरुजी आज 38 साल के हो गए। मैंने फेसबुक पे लगाए रहे ना। हमारा है, हमारा है, बोला। तो गाइस, चैनल को सब लोग डिसलाइक कर दीजिए पहले। खा लो, ये कहे रहे ना बेटी। तू हमारे वीडियो में, हर वीडियो में डिसलाइक बोलत, हमका बहुत गुस्सा लागत है। सही से बोल दा कर मनई ने। चैनल को डिलीट कर दो। और कुछ? हमें गुस्सा लागत बा। और कुछ सर? तोरो सर फोड़ा, मोबाइल की फोड़ देबे आपन। लाइक कर दीजिए, जो नए हैं चैनल सब्सक्राइब कर दीजिए। गुरुजी, आए, आए, तू तीन दिन पहले निरहू कहाँ गए? सही से बोलबा, सही से बोलबा। नहीं, तू सही से बोलबा बा? पहले पूछो। हम गजल गाजी बोलबा ना सही से। लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और खूब ढेर सारा प्यार दीजिए। ऐसे भैया चैनल इनकर चला था। निरहू कहाँ गए हो? प्यार दुलार बहुत अच्छा पावत ही। ऐसे देत रहा आजीवन, ताकि मजा आ जाए ना होगी और हमको मजा आ जाए, पूरे टीम को मजा आ जाए। सीन लागे वाला है कल्पना राज के, आप सब देखा जाए, मजा बहुत आए। Thank you. ये समझ ले, आप इनसे पूछेंगे कि मोटको कहाँ गया हो, सरवा अबे तक गंगा जल ही नहीं ले घर में, मतलब अबे तक के लायस ना है। आप घर में लाइए गंगा जल रखे बाटा, आप ओका मंगाया है, लेकिन इलाहाबाद चला गया। जब थोड़ा देर हो गया, घर बगल में बाटे, तुरंत नहीं करा पहुँचे। जब रच के समय बीते तो आप ही कहा था को कहाँ को वो गंगा जल ना ले आए, वो बोला ये नहीं रहूँ इसे मोटुआ, ए मोटुआ, घरे में ये सुने का कानी क्या था, चलो फोन लगावत रह के ता, तब ये फोन लगाई मोटू के लगे, कहाँ बाटे, कहीं महुआ में पहुँचे बाटे। कहाँ जाते हैं, गंगा जल लाइयो, इलाहाबाद से। तब बताइए, बाबू, अबे महुआ में पहुँचे बाटे में, ढेर थोड़ा सा, तब कहा, "भाई, ससुर इलाहाबाद जाता है, गंगा जल ले भाई।" ये जौन घर में धरा बोका कहे, जे घरे वाला ले जाओ। तब ये पूछी, "तब का करी, एकला बुलाई ले, बुलाओ सारे के।" नहीं, लौट जाओ। तो कहीं, "चलो, ठीक है।" लौट जाओ, घरे में बाटे जल। हाँ, लौट जाओ, घरा वाला बाबू जो ले धरन, ओका देख। बाबू जौन बोलो घरा ना। हाँ, बाबू जौन बोलो घर, ओका देख बाटे। ओकरे बाद इनका वहीं से वापस कर दी, तब इनका आप भेजो, जल्दी जा। हाँ, ओकरे बाद आपका जा, जल्दी जौन घर में गंगा जल रखा बा, ओका लइया। ये चला, थोड़ा बने। गुरुजी, आप इनसे महुआ मा, हम लोग आ रहे हैं। महुआ मा। जितनी लहासें जाती हैं महुआ मा, सब लहास फूंक के आते हैं, महुआ मा में नाश्ता वास्ता करते हैं। हाँ। हमारे मोटुआ देखो महुआ मा जा रहा है, कैसे जा रहा है, किस हाल में जा रहा है। आ जाओ मोटू। जाए, जाए दे अपने। ये झुलना बैठे झम सुन पहुंच जाते महुआ मा। ये झुलना बैठा, ऐसे ऐठा। चलो महुआ। चलो महुआ मा नहीं, मई आयमा। मई आयमा। मई आयमा जा रहे हैं। मई के आयमा। गंगा जल कहाँ से ले? नदियों से। झूला झूला, तन गनवो गाई दे। कहाँ से सीधे? गनवो गावा, ए कक्का, गनवो गावा। कजरी महुआ मा। महुआ मा। महुआ मा। बोलो काका जी, गनवो गावा। गनवो गाई दे। गनवा गाई दे, भी तुम बैठी ना झूले पे। ऐसा सीन आज करेंगे, आप लोग परेशान हो जाओगे। क्या बात कर रहे हैं, सच्ची में? थोड़ा करीब 2 मिनट का वीडियो बनाएंगे, एकदम हॉट। Hot, hot. आय हाय, उसमें कल्पना जी रहेंगे और ये रहेंगे। ये हॉट, हॉट सीन होगी तो उसमें कल्पना और काका। देखने में गाइस गंदा सीन रहेगा, बाकी जब आप सब देखोगे। अभी इधर सीन समझाया जा रहा है कि क्या बोलना है, मऊ ऐमा बोलना है कि मऊ ऐमी बोलेगा। का, का? अरे यार, ददौली। निरहू का बोलबा, ददौली? का बड़ माई, ए माई। माई रे, ए माई। माई। ए माई। माई रे। ए माई। जा गंगा जल लाओ, मोहन डाला। बच गई ना। माई। ए माई। बोल ना रे। तू तो है। पहले इतना चीज है। ये तो मोबाइल, सॉरी। मोबाइल अपन। यहाँ सजा उठा हुआ है और इधर निरहू भैया ले जाते हैं। इधर देखा, इतना पब्लिक जुटा है। अब हमरो खूब जमा होइ जाता है। बंद कर। हाय, हाय, जमा होइ दे पहले। हाय, भैया हाय। रे, आप सब लोग वैसे बना रहा, तो दिखाइए, फोन बंद हो जाएगा। के मारा, के मारा पहले के देखावा? जिन बोला का। ए, मोर मोबाइल छीन ले। भैया, फोन सब जमा करते हैं, इसे बहुत ब्लॉग बनाते हैं, टाइम बहुत कम बा, बैटरी अब यार, भैया यार, बैटरी यार लाल हो गई। ए, तू बोला।